चली, चली। तो दिल में हमरे बरे कर छेद हो, चली चला। अरे तोका हम घिउ दइ देबे। घिउ का बा? घिउ दे देबे। बाबू अब कहे रहे कि दुआरे नीम जिन लगाया, अगला घर बनवा लिहिस, अपना दारू पे लुंड रही है। चल एक काम खुद खाली करी। कब एक हम चीर बाबू लागत है, 4-6 महीने लाग गए सारे, देखा था। दूसरा सार फाट गया था, पर लकड़ी ना फाटा था। बाबू मारे यहाँ, वहाँ एकदम दिए नरक करे यहाँ। अब आई कहीं जाए गोबर बहावा, लकड़िए न चीरब, जाते गोबर बहावा। ओह नो! गोबर बहा दे भाई, लकड़ी सकड़ी कुछ न चीरब। अब यहाँ जब दारू सारू उनके उतरे, तब यहाँ चीर। ये हमार गोबरवो हक के कचर देत है, इहो नहीं काज इस पकड़े मावत। पहले यहाँ गदिया है, मेहरारू जाके बैठी है, नैहरे में 6 महीने। हे गाँव वाले, गाँव वाले, हे गोबर कहाँ, कहाँ होए तो? साले के चाहे मार भाई, गोबर थोड़ी का गुहारो लगावत, ले चाहे दुखी पीटे आवा। अरे जोन कर रहा, उहे बतावत ही। कौनो जरूरी है चला, अब घरे काम करते ही, कौनो में शर्म यहाँ का? अरे यार, बियाह बा, मेहरारू तो हाँ कह सकत है। अरे तो मेहरारू ना आया तो यही बरे करता ही ना, का करित का? नैहरे भेज दिया का? नैहरे अच्छा महीने से गया, झगड़ा कई गया। तो हाँ, सहुरे ऐसे है, तबे कई गएंगे झगड़वे। कचर कचर मियाँ करत, हाँ, गोबर भाव दिन तो हम तो के सोचत है कि आटे आएगी बा पछवा से। अब यार, ये ज्यादा देख, शर्म वाली, बहुत, बहुत शर्म वाली बात किया यार, तू गोबर काढ़ा तो जान ले। अरे यार, गोबर काढ़ा तो कौन एमन शर्म है के देखता है बात, वही ना कि ये गुहार लगावत है, भले जाने चार मनई। अरे हम चार मनई और बता दी तो। ना काढ़ा। ओह नो! जाते जा लिया, राव कड़वा तो तोड़ डाउन नहीं है, तो आज मूडो खराब बा, तोरी नहीं छे। अब तू बेइज्जती ढोइन के बाद लिया है ना लिया, तो मतलब है का है? अबे क्यों नहीं करो ना, क्यों तो आज पहले पहले हम जाते हैं। चला ठीक है। अरे नहीं। क्या? अब एक राज नहीं दिख रहा है, लाओ। ये दादा हमारे उल्टा बंद कर दे यहाँ के मारो यार, दारू भी बेचती है। दारू पी। कावा घर में गंधा, दादा हमरे कबो दरवाजो नहीं खोलते हैं, दारू पे लौंड रही हैं, ओकरे बाद घरे दुआरे कोनो काम नहीं देखी हैं, कपड़ा धइक गए, इनको गंधा तम लगा के तो मुंह सूस मरा है एमा। भाई भागी में पहिले उ लाइन आइन इतना गंधा हाथ बा। के मतलब सही अबे चुअत ना कतौ, चाहे 20 लहरा बरसे, लेकिन चुअत नहीं, घर की इज्जत नहीं करने। चल दे बहरे बैठे। हाथ अंदर हुआ। दारू ये तो उतरी कि नहीं बाबू? नाही, अबे दारू हमार ना उतरी है, अबे दारू ले जा। अरे अबे एक डाउन ना हो, तुरंत फिर चढ़ाई ले तो। हाँ, हाँ, जात ही, दारू ले आवे। तो है और कोनो काम तो बा ना, चला ठीक है, जाते तो है पतोह लिया आवे हम। हाँ, जा, हमार पतोह लिया के आओ, हमारे का खोतो खोद डाला। खोतवा खनत तो वही, अपनो तो पी के लुंडिया रहबे, सारा काम हमारे ऊपर छोड़े रहबे, बतावत है। बताओ करी हम, जा, हमार पतोह लिया के आओ बस। हाँ, हम जाते लिया के आओ। हाँ, जा। तू आए, आए, तू है आए, तब हम चिरबो करब खोतवा। हाँ, तो ठीक है, जा लिया के आवा। साइकिलिया का तो ले जाबे ना बाबू? साइकिलिया हो, दरुइया ले आओ, जा। ओह नो! अरे दवा दरुइया समझ आई है। अरे का दुल्हनिया जाब हम लियावे, घोड़ैया बैठा है का बतावत है? घोड़ैया से जिन बैठा के ले जा। साइकिलिया ले जात ही। हाँ। आए तो फिर जाए ला जात दरुइया। हाँ, जा, ठीक है, ले जा। यह एक के सहारा हो गया है दारू। हाँ। आदमी क्या कब बंद होए, आदमी कब फेंका, कब इनसे पाऊ छुट्टी। ये जानता है दारू ये हम पियत है, दारू धीरे धीरे नहीं। क्यों रे? No, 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 no. क्यों रे? खीरी खाइए ना, आई है, लागत है, बेच, ये दारू पी ले हैं, यहाँ बाबू हमरे खत्म कर जाओ, ता चुप क्या, क्या साइकिल के। एक एक नट बोल्ट बेच, बेच तो दारू पिए ता। जो मोर सही नहीं आने का भठावे पर एक ना ससुरारी वाले सही का भाटे तो गड़बड़ाई के रस्तो वही चला। कहा तई दीदी? हाँ, बोला बेटी। डेमक मेलवो आवत है। तब का भावत है तो उतै ना मेलवा। लेकिन हमरे पैसो एको ना बाटे, जानती नहीं है, तोरे जौन जीजा हन मार के बहिया दे बाटे, न का करे। अरे तो का भा पैसा ना तोहरे बा, हमरे तो बाटे। अच्छा दीदी, पैसो देबू? काहे ना देबे बहिनी मोरे, बताओ, अपने बहिनी के पैसा ना देब तो के का देब तू? जब हम बाटे त काहे मेला बरे झंखतिया? जान दिया, तोरे जीजा जब कपड़ा उतारत रहे ना, रोज 100, 200, 400 ऐसे ले ले ले, कत्ते ही 3-4 हजार रुपया लइके आए। हाँ, देबो, जाओ, जितना लेबो। क्यों रे? देखे, आज फाट परत हा। फाट क्या पड़ता है तोरे बुढ़ाऊ मारे हाथ बेच सब। एक नटा बोल्टवा पिए हैं, दारू बीड़ी पिए हैं। अच्छा, तो हाँ, जौन बापा वहाँ ऐसे तू वहाँ। जीजा भले है? भले धइये है, और का भले ना है का? चपकी रहा तो वैसे लागत है, छुटा रहा चाहे 10 साल, चाहे 10 साल। कैसे बोलत हैं दीदी ये तो? का जानी कैसे अच्छा, बैठा। एक दाएं कहूँ ना जाके अपने घरे ओरे। पहले बैठा, गुस्सा जिन, बतावा दे। मूड खराब हो गया साले, गोबर पानी सब हुआँ हम करत ही। अच्छा, ये बड़े गरमान है का? आई लाओ पानी, बाते ठंडा हो जाई। गरमा में तो का करब, बताओ। अच्छा, लाई पानी पीवे? ना जी, लावा। ना पीवे? ना जी, लावा पानी उनी। ये का जे नहकारत हो काम देबो ना करी। तो जरूरत ही ना आया, तो का जानत यहू तो नहीं बहिन। असर ये रहबे करे थोड़ थोड़। चलो, अच्छा, ज्यादा बोले जिन, एका बता दे। तुम बताओ दे, फट से तैयार हो, चला घरे। हम तैयार हो यार हो, अपना तेरे चक्कर में चल रहा है, देखे भैया। ये तो और का हो जीजा, जय राम। तू मजे के बाढ़ गया का, एका खावत पियावत गया, तो कहा रहे देखे बेटा भाई को रहन ही। दाना खात हैं, तोरे सब की नाय माटी दारू नाय खात हैं। जौन खाता हम जानी थी, मेरे सतवा रहत हैं, बीचे बीचे मिलत रहत हैं। वो तो देखा था, का जानता है तो आने क्या हुई पाए। ओ जीजा। हाँ। साले तोहार आदत न सुधरे। अरे यार, सिखा दे, यही तो खरीद के ना खा सकते हैं। का बाटा ई सारा खवा यार, तो वही देखा के दे, जब आदत की सिखा दी न के दे लाई के। तो बता, तो आज जीवन भर के हम ठेका ले यही की। जस तू चला आया आज। हाँ, यही लिया जी आया, आना ही आया यही। के का? तो का, और का, गौना वाले का? जा, वो अपना लगता रहा, बे ढेमक मेला जानत हो तो 11-12 तारीख का है। मेला नहीं, पूरा दुनिया में देखत गया यार, 4 महीना, 5-6-7 दिन होइ गए तो का है। तू ऐसे गिनत रहा, अबे 2 हफ्ता ना जा। जीजा, और हम तनिक चला बैठी। अरे बैठ जाओ करा। अरे ऊपरा ना बैठा, तनी और हम चला। कायदे से बात करे हमरे बहनी। नहीं, कायदे से बात करते ही। इनके कहते तैयार हो, चला देखत गया हुआ। सुना जीजा, रहाई दबे ढेमक मेलवा आए है, हमार दीदी रह ले। अब ना रहा जी, बहुत रह ले हैं यहाँ। इतना कौनो मेहरारू ना होइए कि 4-4, 6-6 महीने अपने घर ही न जाए। अरे मार पीट झगड़ा लड़ाई होत रहा दुई परानी में, मतलब थोड़ी क्या बात है। जानती है बिट्टी, बाप दारू पी के बौराए, माई बहिन नेवते तब ना कहिए बाबू हमरे मेहरारू गरिया बोला जी। काहे फालतू बोला तू बतावा, वो दारू पीता है यहाँ तो का करबू? हम कहते कै दिन जी हैं वे। बोल ना सकते हैं। जय दिन जी हैं, तय दिन तक चबाइन नहीं है हमका। ओकरे बाद तो फिर देखा जाए। खाना उना हमसे भेजवावत ही, तबो कौनो उना आए रहता है, तो का मतलब है, तू उनके काहे टेंशन में है? हम कहते वो यहाँ पे बेच बाच के पियत हाँ, तो उसी का मतलब है? हम कहते ही कमवे कौन रहा ना, आपे दोनों जने बाप पूत बनौता खाता, माजता धोता, वही पोत पर रहता। एक काम करा, आपे गाय ले चली जाओ, तीन ठे जौन छेड़ी जी आया, ओकर ले आके आपे बांध लिया, हम गोबर पानी कहीं ना पाऊ। गोरू छेड़ी से हमसे मतलब ना है ना, आपे जब जियाए है तो करा। अब भाई देख ले, गोबर भाग गया होता है, जौन उ रहने पलटुआ, उसा नहीं के गोहार लगावत है, गाँव वाले देखा गोबर भावत हैं, बतावा, ई सब कौनो जरूरी है हमका करब? जैसे करनी है, वैसे भरनी है, तो दू जने के बाप अच्छा, दू जने काहे लड़त है तू सभी? संध्या इनके कहते तैयार होए, प्रेम से चली चलें, अब की सही से आही लिया जाए, अब झगड़ा लड़ाई ना होए। जा वो अपना बिट्टी इनके चक्कर में ज्यादा चरौरी करता है दीदी, जा चली जा, जा चली जा। हम जाब अब ना, बल्कि इनके लगा से हम चली जाब। उठी का है हमका, लेकिन हम जाब ना। जा, अब देख जीजा, हम कुछ कह ना सकी कि तोहार दू जने के मैटर है, बताओ का करी। अच्छा, एका कुछ सिखौतू कहतू नहीं, बतावत का हो, बतलात जात तू सब जने, आज कम कम तू छोटवार बहिन हो, तोहार कुछ तो कहा मनबई करी है। मानिए तो का करी, जब हमार खुदे हमरे ससुर में लात ना लागत बाटे, हम खुद एक पड़ी यही, अब इनकर समझाई हम का समझाई। अच्छा, उनसे पूछा, तैयार हो, चलें भाई, अब देखा, बहुत लेट होता है। अबे जान दिया, गाय गोबर कचर डावत गया, पूरा उठाए ना आए ही। अब रोटी में सुबेरे से पाए ना आए बाटे, खूद खनत रहे ही। अच्छा, रुका, बुलाई तो। दीदी जाबू? नहीं, हम जाबो अब ना, कह दे, चला जा, जैसे आए हैं वैसे। वो तो बात नहीं ना जाबे। का, कभू न जइहे का? अच्छा, हम चली, चली का? तो चलिए। कहाँ तक चली जाई? हम रोटी बने खिया हमका मेहरारू जरूरत ही नहीं आए, रोटी बनवे खाए के है बस। वो खानवा के दिक्कत है, गोबर पानी तो कहीं लेबू, वैसे तू तो नहीं पूछी जाती है अपने घरे। तो ये तो सोचते हम ही चली, चली। तो दिल में हमरे बरे कर छेद हो, चली चला। अरे तो का हम घिउ दई देबे? घिउ का बा? घिउ दे देबो, घिउ। हाँ, अरे उहे होई गयो, चमड़ा जीभ ये लड़ाई जात है, उहे जीव दई देब कहा तही। उहे मजाक करे तो है, बचपना का ना है। हम तो कहते जाओ चला, जाए। चलाओ, जाए, भूखे मन कहे अपू गई। चलो ठीक है। जब हमार काम बनी गयो, हमका बस मेहरारू से मतलब रहन, बनवे खाए। लेकिन ना पहने हो तो पहने गई दीदी। चला छूछे भाई, घर में जाऊ, जाऊ ना दे। समझे तुम ना। ठीक है, ठीक है। साइकिल ये ले लिया। लेकिन ये बताओ, ई साइकिल लइका कैसे पे बैठा मोटवा रही? काका हमरे सब जो ना तो बेच लेन, गाड़ी के सड़िए सब साइकिलियों में लगा लगा दे हैं यहाँ। पैसे चली चला भाई, अच्छा, पैदल चला, बैठी। हाँ, बैठा। बैठा नहीं गरीब है ना, सेवा से नहीं। हाँ, साइकिल बैठी उठी ना गिराया जी। चला। अरे बैठा का हाँ, पेटवा पकड़े रहा। हाँ, अरे पेटवा ना बोला, ये हमारे पकड़े रहा। हाँ। अबहीं जीजा बहरवा निकरिहैं, देखिहैं का कहिहैं। का कहिहैं, उनके खुदे ना आवे, राजी ना हुए। चलो, लेकिन ठीक। एक बात है, तैं बहुत मोटाई जाती है, पहले इतनी मोट ना रहे। हाँ जीजा, का करी, मोटा जात ही तो ये कहबे करत है।